का भा हमारे गोरुआ, हमारे सुगनवा, काहे नहीं खनवा खाते? ओ अम्मा जानत ही, आजकल भूख ऊख तनिको नाई लागत है, तू टेंशन ना लियो, जाओ तुहू बप्पा बैठ के खाना आराम से खाई लियो। कौनो जरूरी है कि हमार इंतजार करो कि हम खाई ली तब तू खाओ? अरे जौने का हमार इंतजार करे का उ तो करते नाई। सबके मेहरारू मर्दन का इंतजार करैली कि मर्द हमार खाई ले तब हम खाई। उनके आँखी में फूटा परा है, उनके देखात नाई है कि मने जाति का हमार महतारी बाप हमार इंतजार करा लें तब खाना खा लें, और पहलवे भुकाई जाइली। हम नाई समझ पाइत रे अम्मा, तोहनन का एठू जमाना रहा कि कुल तौर तरीका सीख के आए रही हू। अरे हे रे हमारे बचवा, इतना दुखी होई के ना बोला कर। बाबू रे, पहले है ओनवा फोनवा नाई चलत रहा। ई जब से ओनवा फोनवा चला तब से आजकल के बिटिया कुल वही से दसती राखत ही, और वह फोन लिहे विदा होई जात ही। अरे अम्मा, तोका का पता है, वही फोनवा में इतना इतना गुण ज्ञान भरा है, लेकिन ओकरे तरफवा ध्यान दें तब तो सिखाएं। अरे हाँ रे बचवा, सियारा मटक्का वाला चीज देखिहैं कि गुण ढंग सीखिहैं।